हे जिज्जी, यहीं के रहबू भेड़िया उड़िया, आ चल तू लइके चल जाते हा बड़के बगीवा के, का जनी का यहीं लइके पड़ी रहत हो। एह का चरिहे, एन्ने रोज रोज यहीं एक्के जगह रहत ही। हमरो मन कहत रहा बहिनी कि चल जाए तनकी बड़की बगीवा कोरी, बहुत दिन से बाहर ना जाएवा गबा। उहे जब बहिनी आम खूब ढेर ढेर पाकत रहा, गिरत रहा, तब आम तोरे जात रहे है। ओकरी बाद से कहियो बाहर परग नाई दिहा बा। हाँ जिज्जी, होने दोनों लड़कियन का बुलावा, वो देखा वो खड़ा है अगवा, कह चला हाँ कहें, लेके चले वही ओरी। रोडवा बनल सरकारी, बलम तरकारी बेचैना। रोडवा बनल सरकारी, बलम तरकारी बेचैना। रोडवा बनल सरकारी, बलम तरकारी बेचत हैं। रोडवा बनल। कहाँ बहिनी, तोहरे सबे नंद भौजाई लौटा है या? अरे जिज्जिया, दोनों जनी निकरे है खेत देखे। बिट्टी कहिन, "आव चली भौजी, ही बैठे बैठे उबन होइ जात है, चला तनकी खेतवा घूम आई।" अरे जिज्जी, अरे वही जवन आदमखोर भेड़िया बाटे। अरे जिज्जी, भागत भागत दोनों जनी जान लिया कि एकदम सनपात लागी गया। कहाँ बहिनी आदमखोर भेड़िया बाटे? ए बताओ तू, ले है हाकी। ए जा मोर जिज्जी, हाकी ओकी के नाई डरात है जिज्जी, हाकी ओकी का। ए नंद भौजाई के भागई दा, ए पिछुए पिछुए आवत रहा है जिज्जी, पिछुए। अरे भौजी, सही कहत है न ललका भौजी, पिछुए पिछुए आवत रहा। हे जिज्जी, हे हमार कहा माना, छेड़ी बकरी लइ चला घरे में बान्हा। अरे जिज्जी, जब आई जाए एको छेड़ी पकड़ ले ना तो बचाए ना पइबू। जा बहिनी, इतना बड़ा डर होइ गे भेड़िया के। अरे हमहू देखी कैसे बा। हे जिज्जिया, फुराए न कहत होए ललका जिज्जी। अरे मोर कहा माना जिज्जी, हाक लइ चला घरे। जानू, ए कहूँ हियाँ आई जाए तब का करबो? अच्छा छेड़ी बकरी ही छोड़ा, अब चला, अब चल जाए बड़की बगिया के घूमी आई। ना जिज्जी ना, हम तो ना जाब जिज्जी, कहूँ वहीं मिल जाए तो डरा तो रात ना के थुगो का। जा बहिनी, आगे आगे हम रहब, पीछे तोहरे लोग। अच्छा चला जिज्जी चला, हम तो चलब। हे भौजी तोहरे लोग जा, हम तो जात हई घरे। हे ललका बहिनी, एक बात कही, बुरा न मानू बहिनी। हम तो इहे कहब बहिनी कि अपने नंद उंद के ऐसे लइके न घूमा करा, जानत हो जुग जमाना बहुत खराब बा। ए आरी पैड़ा रस्ता में के मिल जाए, के न मिल जाए, का कह पैबू अब्बे। आजकल के जुग जमाना देखते हो। ए बहिनी, रस्ता रस्ता लोहारिया टहरत रहत हो, देखा कई मिला बैठे हैं गाड़ी लेहे, देखत हो अकेले आवत कितना डर लागत है। ए जिज्जी, उनके सबका डरावे, चुप रह तू। एक एक जन का फर फर धई देबो हरी। नाही जिज्जी, बड़की जिज्जी सही कहत हैं, जुग जमाना बहुत खराब बा बहिनी। हम तो इहे कहब बहिनी, जुग जमाना बहुत बा खराब, कहूँ देख के ढेरे थोरे निमकाई दा जानू, और राखे लायक नाय बा, ननद ओनद सयान होई जाए तो। अरे जिज्जी, हाँ, उहे जैसे लखा, उहे जैसे भेड़ी उहे आवत बा जिज्जी। अरे जिज्जी, पिछवा देखा, पिछवा। अरे रे ललकी फुराए कहे, अरे हमहू न्यूजवा में रोज सुनत रहे, लेकिन हम जानत रहे कैसे फेक न्यूज होए, जानत हो आजकल फेक न्यूज सज्जे आवत रहत है। बहिनी, यही के नाते हम विश्वास नाई करत रहे। इ तो एक ठो हाकी लेके चली रहे है देखावे ताई, और बहिनी हम विश्वास नाई करित। हम सोचित कि जाना थो न्यूज व्यूज के ऊपर विश्वास नाई करे के चाहिए, आधा झूठ आधा फुर देखावत हैं। अरे जिज्जी, अरे जिज्जी, निकरा, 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 निकरा जिज्जी, पिछुए पहुँचा बा, तार हाकी ओकी कुछ ना कह पाए जिज्जी। हे जिज्जी, तू हाकी ले हो पीछे हो, हमें आगे होए दा जिज्जी, नहीं तो हम इनका पकड़े पहले। अरे जा जिज्जी, जा जिज्जी, लिया के चले आओ, का जानी कौने बगिया में तू जब आसी रहू है। अरे जा बहिनी, हाकी लेहे है, देखी तो ओकर केतना हिम्मत बा। अरे बहिनी, सहिए कहत है, तो पिछुए दौड़त आवत बा। बहिनी, निकर, निकर, निकर जल्दी, वहरी ताकत बा। अरे जा जिज्जी, जा, हम कहत रहे, कहत रहे जिज्जी, हम ना जाब, लेकिन तू मानू ना है। अरे रे ललकी, बचाओ, बचाओ, पहुँच गए भेड़िया, बचाओ, बचाओ रे ललकी, भाग है। अरे रे, बचाओ, बचाओ रे, बचाओ। अरे गोहार लागा, गोहार लागा, गाँव में भेड़िया घुस गया, बड़के जिज्जी के मार दिहिस, गोहार लागा। अरे बड़े जने, बड़े जने, पहले भेड़िया के भगावा, उहे देखा थे खड़ा बा बड़के जिज्जी के मार के। हे का मोटकी के हम रोकित है, रोकित है कि हर वहर न घूम, भेड़िया निकरा बा, लेकिन मानत नाई हमार बतिया एक्कौ दाएं। आवा सारे, आज तू का हम भूज डारब सारऊ नहीं के आवा, और जौन हमरे मोटका के मारे है या। भाग गे, भाग गे, ऐसन करा, मोटकी क उठावा, उठाइ के खटिया प ओलारा, डॉक्टर बलाई। रहे दा बड़े जने, हम बलावत है दखिनहा का, दुनो जनी उठाए के ओलार देब जिज्जी का। ए दखिनहा, दखिनहा, अरे बहिनी दौड़ी आवा, तू तो भाग लिहू, बच गयू, बड़की जिज्जी के देखत हऊ। ई कैसे होई गे जिज्जी? हम कहत रहे है, कहत रहे बड़की जिज्जी भागा, लेकिन कहीं हम हाँकी लेहे है, देखी त काव करत है। यही के नाते हम पीछे रहे बहिनी, हम भाग के आए के घर पकड़े। अरे हम रोकत रहे है के भौजी का कि भौजी बगीवा में न जा, वही ओरिया भेड़िया बा, लेकिन भौजी जानिन कि सब मजाक करत बा हमसे। आ ये का टुकुर टुकुर ताकत है, देखत है, अखिया उखिया के लगा काट लेहे बा, डॉक्टर बुलावा। अरे भौजी, दोनों जनी भौजी के पकड़ के लइके आवा खटिवा पे। हे बड़े जने, ताका ना, जल्दी डॉक्टर बुलावा। हेलो, हाँ डॉक्टर साहेब, हाँ, अरे जल्दी आवा डॉक्टर। अरे हमरे मोटकी का भेड़िया काट लिहे बा, भेड़िया काट लिहिस, गा रही बगीवा में राजू, अउ जानत है, अउ रपटे रपटे चला आए घरा तक का। हाँ जल्दी आवा, जल्दी डॉक्टर साहेब, नाहीं तो हमार मोटकी बचे ना। भैया काव कहत है ना डॉक्टर, ये कहता जल्दी से आवे। गजब होई गे दखिनाही, गजब होई गे, हम नाई सोचे रहे ऐसन होई जाए। हाँ भैया बनवारी आई गे, बतावा। अरे डॉक्टर साहेब, जल्दी अइबे, हमरे मोटकी के देखबे, तू तो पिछवे खड़ा हया। क्या बताऊं मैं, क्या बताऊं बनवारी भैया, इनका तो बचना मुश्किल है। अरे डॉक्टर साहेब, ऐसन खबर न सुनावा, तनी निक्के देखा डॉक्टर साहेब, निक्के जांच ओच करा। देखो बनवारी भैया, मैंने बहुत अच्छे से जांच कर लिया और बहुत अच्छे से देख लिया। उसका घाव बहुत अंदर तक इनके, देखो, चेहरे में हो गया है, आँख में भी हो गया है और इनके पेट में भी बहुत घाव हुआ है, बहुत घाव। जानते हो, इनका बचना बहुत मुश्किल है। अब अगर मेरी सलाह मानो तो अस्पताल लेके जाओ, हो सकता है अस्पताल में बच जाएं, नहीं तो बचेंगी नहीं, जहाँ तक उम्मीद है। अरे डॉक्टर साहेब, हमरे बड़की जिज्जी के बचाए ला चाहे जैसे। अरे अब मैं क्या करूं, मैं क्या करूं, पहले बताओ। अब इतना इनको जख्म आया है। फिर बनवारी भैया, मैं चल रहा हूँ, हैं? अब आपको जो अच्छा लगे वो करो, मैंने सुझाव दे दिया, लेकिन बस इनके पास आधा घंटा का समय और है। अब कैसे बचाई हम अपने मोटकी का? अरे डॉक्टर कहत हैं आधे घंटा के समय और बा, आधा घंटा में तो कौनो गड़िए घोड़ा न पाई। अरे बड़े जने, बड़े जने, 10 मिनट तो बीत गया, अब 10 मिनट में जिज्जी कैसे बचाई जाए? मोटकी, हे मोटकी, मोटकी, हे, जैसे लागत बा हमरे मोटकी के जियरा निकरि गया, लागत बा हमरे मोटकी के जीव नाई बा। अरे बड़े जने, सही कहत हया, जिज्जी के सास ओस नाई आवत जात ब्या। अरे हमार जिज्जी हो, अरे हमार जिज्जी हो, हमरे सबका छोड़ के तू चली जाऊ जिज्जी। अरे हमार मोटकी, हमका त छोड़ के निकरि गए मोटकी। अरे हमार मोटकी। का भा बेटवा बनवारी, का भा है के मोटकी दुलहिन का? ए तोहार मायू ना है बेटवा यह सैती। अरे चाची, कहत रहे जिज्जी ना चला बगीवा में, लेकिन जिज्जी नाय मानी। अरे मोर चाची, वह भेड़िया जिज्जी का काट लिहिस चाची। चुप रहा बहिनी, चुप रहा, चुप रहा, अब रोए ना पइबा जिज्जी का, जब जिज्जी चली गई। अरे बहिनी, कहिया से सुनत जात है भेड़िया निकरा बा, तो का जरूरत तोहरे सबके रहा है घूमे टहरे क्या? अरे मोर चाची, जो जिज्जी बतिया माने होती तो आज काहे ऐसन होते हो चाची? अरे हमार जिज्जी। का भा है माई, का भा है चाची का? वो सियरा काट लिहिस, कही तो तोहरे सबका कहूँ घूमे न जा, सियार निकरा बा। अरे मोर चाची, बगीवा में नाई काटिस चाची, आए कि यहीं काटिस है। अरे बगीवा में से तो भागत भागत चला आए है, यहीं आइ के रहा चाची दुआरवा तक का खेदे खेदे। अच्छा हे बेटवा बनवारी, अब बैठा ना बेटवा, बैठे कुछ नाय बा, जा, जा बुलावा अपने चाचा ओचा का और लइके चला, मोटकी दुलहिन का लइके चला, अब बैठा बैठा ना, लइ चला उनका। हाँ चाची, सहिए कहत हऊ, अब बैठे कुछ ना मिले। एक हिसाब से टिंकुआ ठीकै बा। ठीक है भा तोर भौजी चली गईन, हम मनावत रहे, अब हम्मे केहू रोके टोके वाला नाय बा। अरे बड़े जने जिज्जी कहीं गन होइब्या, अरे इनके मटिया के गत पति करा। हाँ बनवारी भैया सही कहत हया, जबै होए तबै भौजी टोकत रहैं। ए टिंकुआ, जे सबका बलाइक लइके आओ, जे अपने दादा ओदा के से कहि दे, कहि दे कि बड़की भौजी चली बसी, अब हई ना दुनिया में, आ चला उनके मटिया के गत पत करा। जात हई बनवारी भैया, जात हई सबका बलाइक लाइत है।